गुलाम हैदरी। हाँ साहब। तुम बहुत स्लो चलती है। साहब, सब दिन ऐसे ड्यूटी करे ही, अब यही हिसाब से चलबे करी, का करी साहब? नॉनसेंस, रिटायर हो जा। हाँ, रिटायर। तुम घर में जाएगी। अरे साहब, हम बार बार, साहब, हम भाषा नहीं समझ पाए साहब। काहे पगलाते हो? सर के वही जानते हो, इंग्लिश है। आप काहे इतना करते हो? चलिए, ललउआ कलउआ ढूंढना है कि उसका गाँव बहुत खतरनाक है, ललऊ कलऊ का। हाँ साहब, हाँ, हाँ। और संभल के चलना, नहीं छुप के कहीं से गोली मार देगा तो। मैं तो लंदन से आया हूँ। हाँ, हाँ। गुलाम हैदरी। हाँ साहब। तुम्हारे साथ में कौन कौन घर में रहती है? साहब, फिर वह भाषा। अरे साहब, हम ही। साहब, पूछ रहे हैं आपके घर में आपके साथ में कौन कौन रहता है? अच्छा, अच्छा। ये बताइए। हाँ साहब, हम रही थी, हमार मेहरारू रहा था, हमार भाई रहा था, बच्चे लोग रहा था। सब लोग तुम्हारे साथ में गाड़ मराती है? ठीक है साहब। अरे यार, वो बोल रहे हैं साहब। हम साहब ड्यूटी उटी कहीं धरता है, बोलो। ये सब बार बार जब से लंदन से आया साहब, तब तक साहब, ये बुड्ढा सठिया गया, इसको पहले दो चार लाठी मारो। तुम उसको हिंदी में समझाओ यार। समझा रहे हैं, समझा समझा के पक गए। चलो, go, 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 go. तुम्हारे घर पे कौन कौन रहता है? बाप है, हाँ। भाई है, हाँ। माता है, हाँ। बच्चे भी हैं। हाँ, तो बच्चे हैं, चलिए। वो सब लोग इसके साथ में गाड़ में रहती है। फिर वही बात साहब, देख ले साहब। इतना जल्दी जोश मत आया करो गुलाम हैदरी। अरे ठीक है साहब, लेकिन बार बार वही कहते हैं, हम ई काम कबहूँ ना करे यही साहब। Slow, go, go. ओए भैया, हेलो, ललउआ कलउआ को देखो इधर कहीं? हाँ, वहीं पे है, वह साले वहीं बैठे हैं। उधर? हाँ, हाँ। चलिए सर, वहीं पे। कहाँ पर है? वहाँ पे आगे बता रहे हैं, वहाँ पे। गुलाम हैदरी। हाँ साहब। जरा आराम से चलना छुप के। अच्छा साहब। नहीं तो भाग जाएगा, फिर हमको तुमको देखेगा तो शूट कर देता, शूट। उसके पास रिवॉल्वर है क्या? शूट? गोली मार देंगे, गोली। अच्छा साहब, हाँ। अच्छा साहब बोल रहे हैं। रिवॉल्वर रखता है क्या ललऊ कलऊ? बताइ न पाउब साहब, एक देखे ना। साहब, बहुत पहले उनके पास से दो गट्टे बरामद हुए थे। ओहो, हमको पीछे, तुम आगे चलो, तुम लड़ा, गुलाम हैदरी। ये गोली हम खाई। पहले आप चलिए। ललऊ, गुलाम हैदरी, तुम आगे चलो, आगे। साहब, पहले गोली हम खाई। तुम पकड़। कहाँ जाई? हाँ? ये बीवी बच्चे हमारे कहाँ जाए? पहले गोली हम खाई। ये बोल रहे हैं कि इनकी छोटे छोटे बच्चे हैं, बीवी है, वो लोग कहाँ जाएंगे? गोली खा के मर जाएंगे तो ये। घर में रहेगी। फिर वही बात। हम साहब, हम काम लोग कैसे बाप लाओ? हम नौकरी लगे पाओ। समझो, समझो, हमारी बात को समझो। साहब कह रहे हैं, वो लोग घर में रहेंगे। तुम्हारे घर में ऐसे रहेगी। कहाँ इन्हें कहता है, वो गाँव में रहती। पेंशन मिलेगा, आराम से रहेगी तुम्हारे घर में। से आए हैं, इंग्लैंड से। हम जब से आए हैं, तब से हमारा जीव खा लिए हैं। चलो, चलो, चलो। चलिए, ललउआ कलउआ दिखाइए आप तो। मगनी राम, जी सर। तुम भी आगे चलो, मैं सबसे पीछे चलता है। का बे कलउआ? का बे? सारे इतना लूटे, इतना सब कुछ करे, कुछ भा ना हमार तो जुगाड़। जुगाड़ तो कइ लीन जाए। अबे सारे पुलिस आवत है, स्टेज खड़ा हो जा। हम तो कहते एकदम, हाँ। खड़ा हो जा। आओ साहब, आओ। हाँ, चलो, चलो गुलाम हैदरी, तुम आगे आगे चलेगी, वो खतरनाक, उसके पास औजार होगा, औजार होगा। चलो, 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 चलो। आप इस गांव के चलो, चलो। चौकीदार हो, आपको सारी नॉलेज चलो। है। आप चलिए आगे, आगे। चलो, चलो। आओ साहब, आओ। ये कौन लोग है? ये कौन है? अरे साहब, हाँ। आपको पता नहीं, आप दुर्गा पूजा लगे वाला वह पुतला है। हाँ, हाँ। हाँ, वह मूर्ति बनी है। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। दुर्गा पूजा। हाँ, हाँ, दुर्गा पूजा साहब। दुर्गा पूजा मतलब? मतलब दुर्गा जी की बैठा के आरती करेंगे। साहब, ये लोग ललउआ कलउआ की शकल के हैं। ये लोग अच्छा। हैं। मूर्ति है? हाँ, सर। ललऊ कलऊ के शकल का है? सेम ऐसे दिखते हैं वो लोग साहब। अच्छा, गुलाम हैदरी। जी सर। लंबाई चौड़ाई नापो, लंबाई नापो, चौड़ाई नापो। साहब बोल रहे हैं कि नाप लो इन लोगों को, अच्छा, कितने हैं। हाँ, नापो, चलो जल्दी। इस नाप ले, मुट्ठी से नापी साहब? जैसा तुम्हारा मर्जी बोले, जैसे तुम करेगी वैसे नापेगी। फिर करेगी कहाँ कहाँ? अरे साहब बोल रहे हैं ना, तू आप नापिए। सर बोल रहे हैं। साहब की पता नहीं जनाना मर्दाना कैसे होते हैं। आप आपन तो छोड़ के लंदन चला आया बीबी बच्चा। ये का बोला है साहब? ये कह रहे हैं, ये सब ये बोल रहे हैं कि अपनी बीवी बच्चे को लंदन छोड़ बीवी बच्चा मतलब? बच्चे, औरत, वाइफ, वाइफ। वाइफ। हाँ, लंदन में है। मेरा वाइफ लंदन में है। जब से आए हैं तब से घुस जाता है, ऐस करता है, वैस करता है। साहब की औरत लंदन में है। हाँ। तुम इसको यार। साहब ये बोल रहे हैं, What nonsense? लंबाई चौड़ाई नाप लीजिए। What nonsense तुम? ये हम लिख लेते हैं। समझती नहीं है यार। वही बात देख ले साहब। दरोगा मंगाड़ी राम। जी सर। गुलाम हैदरी से तुम नपवाओ। अच्छा साहब। नापिए, जितना भी हो बताइए, हम इसमें डायरी में लिखते हैं। हाँ, लिखो। नाप लेते हैं अपने। नाप लीजिए, नाप लीजिए। चप्पलवा 2 इंची बा, ऊँच कैसे नापी? वही साहब कहीं के छोट बड़ा पड़ गया था। चला देख लेत ही, एक गांठ, दुई गांठ, तीन गांठ, चार गांठ, पाँच गांठ। ये गठिए ले जो साहब, नापे में कमी हाँ, पाँच गांठ के हो गए हैं और ऊपर नापिए। हाँ साहब, नापत ही का। एक, दो, तीन, तीन। गुलाम हैदरी, नीचे डंडा बराबर घुसाई थी? ये बोल रहे हैं साहब कि नीचे से अच्छे से नापे हो। हाँ साहब, नापे। हाँ, ओके, ओके, ओके। साहब, ई का 5, 3, 8.5 गांठ। 8.5 गांठ। 8.5 गांठ क्या है? गांठ, गांठ, गांठ। गांठ, गांठ। बोले छोटी गांठ। मतलब गांठ। हाँ, गांठ, गांठ। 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 अच्छा, अच्छा, हाँ साहब, गांठ। What nonsense, गांठ क्या मतलब है, हमको समझ ये लठ की मेरी गांठ। ये जो गांठ दिख रही साहब, इसको गांठ बोलते हैं, हिंदी में गांठ बोलते हैं, बांस की गांठ बोलते हैं। Foot, foot. Foot. कितने फुट है? इंच। अच्छा, अब नाप ले हो साहब। हाँ, सही से नापिए। तो कैसी साहब? अपना हाथ उसके पिछवाड़े में घुसाती है। अरे साहब, कैसे नापो? नापत ही साहब, नापत ही, कैसे नापी साहब, नापत ही। देखत ही साहब, दुई हाथ, 3, 3.5 हाथ के हाँ साहब। सर, ये एक लोग 3.5 हाथ के हैं, ये बोल रहे हैं। हाँ, मान लो 5.5 फीट हो गए। लिखो, लिखो, लिखो। इसको भी नापो। अच्छा साहब, अच्छा साहब। ओए, हथवा से नापब साहब। हाँ, सही से नापना, एक भी इंच ऊपर नीचे नहीं होना चाहिए। अच्छा साहब, अच्छा। देखत ही, दुई, तीना है, तीना। साहब, इहो 3.5 हाथ के बा। मतलब 4.5 फीट। हाँ। गुलाम हैदरी। हाँ साहब। अभी लंबाई, चौड़ाई। हाँ साहब। नाप लिया ना? हाँ, नाप लिया साहब, नाप लिया, नाप। ये बड़े वाले का कितना है? इसका 4.5 फीट है, 5.5 फीट है, इसका 4.5 फीट। इसका कितना लंबाई है? इसका लंबाई 4.5 फीट है सर। हाँ साहब, हाँ। अच्छा, अब तुम औजार नापेगी। औजार नापे। अरे ये क्या करते हो पगलू? साहब कहा था? साहब बोले हैं औजार मतलब डंडा, ये कुल्हरी, ये सब औजार आता है यार, तुम क्या सोच रहे हो? अब साहब हम सही से नापो। अच्छा साहब, ये 4.5 फीट के है साहब। 4.5 फीट? हाँ। उसका औजार। उसका औजार। इसका नापो। ये क्या है ये? ये कौन सा औजार है? एमे साहब लकड़ी लाग बा, लोहा लाग बा, एका देखी तो नाप ले बताई साहब। एका 2.5 है साहब। 2.5 फीट? हाँ। चलिए। हाँ। 2.5 फीट। लठ जो है, हाँ, वो 4.5 फीट की है। गुलाम हैदरी। हाँ साहब। नाप लिया? नापे तो साहब। औजार नापा? हाँ, नापा साहब। ये लंबा वाले के 4.5 फीट है साहब। अच्छा। और ऐसे जो छोटा है, हाँ, 2.5 फीट का है साहब। अच्छा। हाँ। उसका? उसका नाप ले साहब। उसका भी औजार नापिए ना। क्या करती है? अरे साहब, आओ, आप ही तो कहें साहब। अरे, ये औजार बोलता है नापने को। हम साहब ड्यूटी उटी न कहीं बात, फिर साहब, हम फिर जाते ही, हम चला जाए घरे, चाहे मार, हमारे मिले, चाहे मिले साहब, हमारे लड़के भूखा मर जाए साहब, लेकिन हम बार बार, ये साहब हमको सुनिए, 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 अपनी बात सुनिए। हाँ साहब। 4 दिन आपको रिटायरमेंट के हो गए, काहे से छटिया रहे? जब से साहब आए हैं साहब, हमका परेशान कर दिए हैं एकदम। हम भी परेशान हैं, आप अकेले नहीं हो। अच्छा साहब। हम भी परेशान हैं, जब से आए हम भी परेशान हैं, लेकिन मैनेज कर रहे हैं ना, आप भी थोड़ा मैनेज करिए, चलिए। ठीक है साहब। औजार मतलब ये औजार है, ये औजार है, ये औजार है। हमारे साहब हिंदुस्तान में हिंदी भाषा में हम सर, हम बोल रहे हैं इधर ललउआ कलउआ मिलने वाले हैं, है नहीं? अच्छा। हम लोग चलते हैं थाने पे। हाँ। उधर से कल निकलेंगे उन लोगों की जांच करने के लिए। ओके, चलो। ठीक है साहब। चलो मंगलीलाल, तुम आगे आगे चलती रहेगी। आओ सर। चलो। कुर्सी लगाइए साहब। हाँ साहब, हाँ साहब, आओ, आओ, आओ। वो कुर्सी उधर कर लो तुम। चलो। साहब, इन लोग के लिए अपना लोग काफी परेशान हैं। बहुत थकावट लग गई है अभी तो। थकावट लग गई साहब। गुलाम हैदरी। हाँ साहब। तुम तो अपने घर में जाएगी। हाँ साहब। और तुम्हारा बीबी से मालिश कराएगी। साहब, हाँ, बोल रहे हैं, तू अपने घर जाके अपनी बीवी से मालिश कराओगे। अच्छा, अच्छा साहब। साहब बोल रहे हैं। हाँ। ठीक साहब, हाँ साहब। तुम्हारा तो थकाई खत्म हो जाएगी। हाँ साहब। हाँ। हाँ साहब। मंगनी राम। जी सर। रड़ुआ बोलता है, रड़ुआ मतलब क्या है? रड़ुआ मतलब होता है साहब, जिसके बीवी बच्चे नहीं होते। जय हिंद सर। हमारा बोलते हैं। हमारा बीवी। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। सर, जो गुड आफ्टरनून। ललउआ कलउआ जो है, जी। शनिदेव मंदिर में जहाँ मतलब जो सोना चांदी चोरी करके लेके आए थे, जी। वहाँ भिखारियों में दान कर रहे हैं। क्या नाम? अपने आँखों से देखा है। क्या नाम तुम्हारा है? उधर दान देते हैं वो लोग। हाँ? रवि। रवि, क्या बात है? ये अपने थाने के मुखबिर है, ये बोल रहे हैं साहब, अच्छा। कि वो जो शनिदेव मंदिर है, हाँ। उसके नीचे जो भिखारी बैठते हैं, वो ललउआ कलउआ जितने अमीर को लूटते हैं, वो गरीबों में दान करते हैं, ये ऐसे बोल रहे हैं। ललउआ कलउआ उधर मिलेगा? Yes sir. क्या आपने देखा है? जी सर, हमने वहाँ देखा है। इसकी बातों पे विश्वास कर सकते हैं, अपने थाने का मुखबिर है। चलो, बहुत ओके, thank you, thank you. बहुत पुराना है साहब, बहुत पुराना है। Thank you, अभी हम उसको उधर पकड़ता है। ठीक। बस, तुमको आधा इनाम मिल जाएगा। इनाम आपको मिलेगा। चलो, मंगनी, हाँ साहब। मंगनी राम, हाँ, गुलाम हैदरी, तुम किधर घर में जाती है? और ऐसे चल रहा, कोई पता ना चले। चलो। जय हो बाबा शनिदेव। जय हो। चोरी भले करी, लेकिन दान पुण्य बहुत तेज है। और का? या भिखारी लोग बैठा हैं, इनका देखा, दान पुण्य कइ दे। दे दे। दे दे, पकड़ाई दे यार, इतना हम तू कमाई थी तो। अरे देत है यार, देत है, काहे घबराता? अरे गोड़ जिन धरा यार, गोड़ जिन धरा, देत है। कितना, 2-2 हजार दे दे? दे दे, दे दे बे। ले लड़का, लड़के बच्चा के पढ़ाया लिखाया। भैया, 2000 में का होए? 3000 दे दे। कैसे भिखारी है? ले, 3000। खुश है ना? ये दान करता है, कम से कम 5000 दे यार। दे दे बे, 5000। या भैया, और चोरी करा, और लिया के दान करा भैया, ऐसे। खुश है ना तुझ पे? भैया, खुश है। रोज चोरी करा, रोज दान करा भैया। देखा, हमसे बहुत बड़ा लुटेरा है। हाँ भैया। नाम बा ललाऊ कलाऊ। अच्छा, नाम है ललाऊ कलाऊ। अरे यार, अमीर आदमी के लूट, अमीर के लूटी तो गरीब के बांटी थी। ठीक है भैया, ठीक है। भगवान करे तो होय। भला करे, आशीर्वाद दा। भगवान करे, बरकत होय, भगवान। हाँ, चली। अगला डाका कहाँ डाला? अगला डाका देखा डाला। चलते हैं, फिर आओ मिलब। तबे इतना बचा है, इतना बचा है। बांट लेंगे। चल, बांट ले हो जाए। अरे, गहना सारे दे दे, इतना पैसा बांटे, चल बांट ले वहीं। कब बांटा जाए सारे, थोड़ा बहुत दान करा जाए तो सब दाने कर दिया। हमार तोहार कब आए हिस्सा? यार, पैसे। गुलाम हैदरी, हाँ साहब। तुम आगे चलती है यार। रोज ललउआ कलउआ काम है। What this money? इतना पैसा साहेब। ये पैसा कहाँ पे? भिखारी के पास इतना पैसा किधर से आया? दो लोग आते हैं, गैंग है, वो लोग हमको रोज देते हैं भैया। हाँ, रोज पैसे देते हैं। रोज देते हैं। किधर गया लड़ाऊ कड़ाऊ? 4-5 हजार रोज देते हैं हम लोग को। गरीबों को मदद। इधर ही गए भैया, इधर ही गए। अच्छा, दूसरे का माल लूट के तुमको मर्डर करता है। बड़े साहब। वो दोनों डाकू है। हाँ भैया, सर। बड़े साहब, हाँ। ये लोग बता रहे इधर ही गए हैं। हाँ, इधर ही गए। जंगल में। हमें लग रहा है वहीं पे बांटेंगे। ये तो बहुत खतरनाक जंगल है। गुलाम हैदरी, तुम आगे आगे चलेगी। गुलाम हैदरी। हाँ साहब। तुम इधर से चलेगी। अच्छा साहब। वो देखो, वो सारे लोग पैसा बांट रहा है। आगे से जाते हैं, घेरा लगाते हैं। आप इधर से जाइए, गुलाम हैदर, तुम आगे से जाइए। मैं अते अपने मेहररुआ के ले लेबे। हमरे खातिर मेहररुआ छोड़ दे। लाई ले, लाई ले। साहेब, यही लोग हैं। अरे, अरे माई हो, अरे बाप रे, अरे, अरे बाप रे, अरे रहा जा, अरे रहा जा, अरे, अरे रहा जा, अरे, हमको बहुत थका दिया। थक गया मैं। थक गया। थक गया। मारो साहब, मारो। अरे सब पैसा लो, ले, बोलो, बोलो। बोलो, साला सोना चांदी सब उसके घर का सारा सोना चांदी, ए, इधर सब लूट लिया। चलो, खड़े हो जाओ, चलो, थाने में ले चलो इनको। साहब, माफ कर दे। गलती हो गई, साहब। अरे, गलती सालों, 1 लाख का तुम्हारे ऊपर इनाम है। का था? हाँ, 1 लाख का। साला, इतना खतरनाक, इतना खतरनाक। घूस देता है। हम लंदन से आके साला घूस लेगा। चलो। हम सबे तोहका हेरत गुलाम हैदरी, लो, गुलाम हैदरी, लगाओ सालों को। ले चलो। मंगनी राम। ले चलो। मंगनी राम को दो डंडा, मंगनी राम को डंडा दे। अरे माई को। ले चलो, ले चला। ले चलो, उनको मार के, मार के थाने ले चलो। ले चलो, ले चलो थाने। ले चलिए, मारिए। ले चलो, पुलिस स्टेशन ले चलो। मारिए, पुलिस स्टेशन ले चलिए। अभी तुम लोगों को साले इतना, तुम लोगों को साले उम्र कैद होगा या फांसी होगा, दोनों। फांसी होगा, फांसी होगा। आप मारिए ना, फांसी होगा। मारिए। हमको परेशान कर दिया तुम लोग, परेशान कर दिया, परेशान कर दिया, परेशान कर दिया, परेशान कर दिया साला। चलो, पकड़ो, चलो, निकलो, निकलो। चोरी कर रहा है, हाँ? ले चलो थाने में, थाने में ले चलो, थाने में ले चलो। ले चलो इनको। ले चलो थाने में। भैया रे, हम सब जौन नेक बेकार कॉमेडी बनावत ही, आप लोग अगर अच्छा लागे तो भैया एका थोड़ा आप लोग चैनल पे आप लोग सब्सक्राइब कर देही, लाइक कर देही और बाकी जो कुछ बेल आइकन। बेल आइकन कर देही बाबूजी। हम लोग जौन बनावत ही मनोरंजन के लिए बनावत ही, बाकी जौन हमसे भूल चूक हुई हो, गलती क्षमा करे। लाइक कमेंट करना ना भूलें।